हे, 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 तनी सुनो त, हियाँ आओ तो। का भवा है? तनी चाह बनाए लउतिउ, मूड़ पिरात है। पूछ्यू ना, पूछ्यू तो ना काहे मूड़ पिरात है। पहिले चाह बनाए लाओ, ओकरे बाद में बातचीत होई। ठीक है, जाइत है। मेहरिया के आदत बड़ी खराब है। जाओ कहि दियो चाह बनाए दियो, दिन मा जो 2 बाजी, 3 बाजी जो तोहार चाहवे पिए के मन भए, और जो कहि दियो बनावे के है, तो कही काहे बनाई, का करे बनाई, चीनी चाह पत्ती लागत है, बर्तन जूठ होत है, सब सवाल करिहैं मेहरिये। हया झिनकू के बप्पा, चाह पिया। हाँ, हाँ, लाओ। कहो झिनकू के बप्पा, जब हम हयन मूड़ पिरात है, त चाह बनाए के दइ दीत है, सुरुक लिया थौ। जब हम नाई रहन, तोहर मुड़वा पिरात रहा, तब तू का करत रहेव? एक बात बताई झिनकू का अम्मा, जब तू नाई रहिउ तो मुड़वा ही नहीं पिरात रहा, जब तू आई गयू तो मुड़वा पिरवावे लागिउ, तो चाहवा तो बनाए के देही के परे। गुस्सा तो तू लगवाओ ना, हमहू सोचे रहन बचपन में अपने पति के खूब सेवा करबे। अच्छा, ई बात है, तब करतिउ काहे ना सेवा? तो का करी, बचपन खतम, शौक खतम। तोहरे नजर मा तो सभे बेकारे है। तो हम कौनो बड़ी बात तो नाई ना, बेकार है तो बेकार कहा जाबो। चलो ठीक है, हम तो बेकार हई, हम माने लीत है, पर अम्मा कौन तोहार मेढ़ी काटे हईन, जौन तू न टाइम से खाना, टाइम से चाह नाई दियत हिउ? उनके देखत मा हम जब कौनो कमवै नाई करीत है, तब काओ? वह जानिन नाही पावत हिन, तुहका एक काम कहत हिन, तो तू दुई करत हिउ। तब का? हाँ, अब्बे जो तुहें चाह बनावे का कहि दिए, तो पहिले तू मुँह बनैबू, ओकरे बाद में चाह बनैबू। होइ गवा ना दुई काम। तोहसे तो बातें करब बेकार है। हमार तबीयत खराब है, लेकिन तू झगड़ा करब बंद नहीं करत हिउ। तो तबीयत खराब है तो चलो तुहें भर्ती कराई दी। हाँ, बस नात बात सब कोई जान जाए। चली 10,000 रुपया अस्पताले में फूकी और 20,000 रुपया नाते बाते में। नाते बाते में कस पैसा फूकबो? अरे, ऐसे पिछली दाईं भर्ती रहन और डिस्चार्ज भयन, जब घरे आयन, तब नात बात, रिश्तेदार, यार दोस्त, गांव पटीदार, एतना जने मिले आए कि पानी के साथे बिस्कुट और चाह के साथे नमकीन दियत दियत हमारे अस्पताल से ज्यादा बिल तो घर ही किराना स्टोरे का निकरी आए। अरे तो जे आवत रहा तो 1 किलो सेब, 1 किलो अनार लइके आवत रहा। हम तो बीमार रहन, हम थोड़ी न कुछ खाए पावत रहन। अरे हम जानित है, घूम फिर के तहार निशाना हमरे ऊपर रहत है। जमाना बदल गवा पर तू नाय बदले झिनकू का बप्पा। जमाना भले ही बदल गवा है, पर कुछ रीत रिवाज अबहिनो नहीं बदला है। कैसन रीत रिवाज? अरे मर्दे कमाए, मेहरारू घरे खाना बनावे। अब हम तो कही त यहो रीत रिवाज बदल दिए का चाही। अब तोहरे पचन कमाओ, हमरे लोग घरे खाना बनाए लियब। अरे वह 4 दिन खाती गए रहन नैहरवा, कराही में चाह आ तावा में चावल बनावत रहे, जाने कि नहीं? अरे तो हमें नहीं पता रहा। का नहीं पता रहा? कि बारिश और पत्नी बस शुरुआत में अच्छी लागत हिन। और वह के बाद? ओकरे बाद किच किच, किच किच, किच किच, जैसे बारिश बरसे के बाद में 2 दिन नीक लागत है, तब किच किच, किच किच कीचड़ होत है, वैसे मेहरारू आवत ही महीना भर नीक लागत ही, ओकरे बाद में किच किच, किच किच, किच किच। मेहरारू तो ठीक होत हिन, मर्दे होत है अइबहा। घरे चाहे पनीर पुलाव बना हुए, पर यन्हा बैरन के खाना पसंद ही आई। मेहररुअन के आदत खराब होत ही, ये कुल चाहिए कि मर्दे यन पर मरे, और जब मर्दे यन पर मरत है, तो कहीं कहूँ और जाए के मरो, हरदम बड़बड़, बड़बड़, बड़बड़ लगाए रहत हिन। अरे यन्हे लियो देखो, घर दुआर हम संभारी, खेती बारी हम संभारी। अरे खाली बस तू आपन जबान संभारे रहो, बाकी कुल अपने संभर जाई। ये नाई देखो जैसे सारी कमीवा हमहीं मा है। कमी? रोटी चाहे तुहसे एक्कौ दिन ना फूले, पर मुँह तहार चौबीसों घंटा बरहो छतर फूला रही। और तौने पर जो कहूँ तुहसे पूछ लिए कि काहे मुँह फूला है, काहे रिसियान है, तौ लीला शुरू। हम चाहे मरी चाहे जी, तोहसे ऐसे का मतलब है? और ना पूछो तो हैजा काटा पुछबे नहीं करत है। और पूछ लिया तो ओकरे बादे शुरू, तोहसे बियाह कइ के हमार जिंदगी नरक होइ गा है, यह है, वह है, जैसे लागत है तोहरे जिंदगी नरक होइ गा है, हमरो तोहसे बियाह कइ के जिंदगी नरक होइ गा है। कवन तोहसे बियाह कइ के हम प्रधानमंत्री बन गएन? ऐसे पहिले न अच्छा रहा, बियाह करे से पहिले हमार जिंदगी। का अच्छा रहा? तब वैसे रहे, अब वैसे है वो। पहिले कुछु नाय रहा, तब्बो नीक रहा। अब तो हम कर्जदारो होइ गएन है। कर्जा लिहो रहा बिजनेस करे खातिर। अरे खाई से बढ़ी तब तो बिजनेस करबे। फिर तू घुमाए फिराए के हमरे खाई पर आई गयो। बात चाहे जहाँ रहा, नजर चाहे जहाँ रहा, निशाना तहार हमरे ऊपर रहत है। हैं? यतना तू हमरे ऊपर नजर गड़ाए हो, जतना जो तू किताबी पर गिराए होते हो, ए झिनकू के बापा, यूपीएससी टॉप कइ दिहे होते हो। देखो, जेकरे ऊपर जिम्मेदारी नाई रहत, ते सोचत है हम इंजीनियर बनबै, डॉक्टर बनबै, पायलट बनबै, प्रधानमंत्री बनबै, और जब जिम्मेदारी जिंदगी के ऊपर पड़ जात है, तब मनई सोचत है जिंदगी बीत जाए तो बहुत बढ़िया। दुनिया में मर्द देखन पर तोहरे यस कतौ न देखन। काहे, हमरे सींग जाम है का? देखत हो, जब बोलत है तब जहर वहीं उगिलत हो। ऐसा लागत है सपियरा के खानदान के रहे हो। हमोस खतर से खतरनाक मनई है यह धरती पर। सांप त झूठे बदनाम है, सांप से त ज्यादा जहर है मनई के अंदर। तू चुप्पई चाप बैठ रहो, खड़ा होई होई बोलत हो, गिर जाबो, हड्डी किरिक हो जाई, त हम दवाई न कराइब, आ हम चलन काम करई। तोहरे यतिक सप्तिया नाई हन कि हम बच्चा आयो नमकीन खाए के बकवास करक है।